भैया हो कहत है ना, सोचत रहे अब बड़वार होइए हैं ने, हाँ। त अब इनकर बियाह कराई जाए। ठीक बा, बढ़िया सोचे हो। तो करे कहो हे, हमरे ससुर में जौन हमरे नंदिया के बिटुइया बा, उही लाए तोहे कराई दी, तोहे ठीक बा कि नाई उ? हम अबे बियाह थोड़ी करब। त का करबा, माठा मरबा जिंदगी भर? ये गली गली के गोली खेलबा, गुंडा खेलबा? सही कहत ही कि नाई? कहा तो सही हो, लेकिन अब करे चाह तो करे लायक हो गए हैं। बिहान बुढ़ाई जाही, के पूछे? आजकल का जुग जमाना सही नाई ना। लड़किया लड़की रची जवान होए, बियाह कइ नावा। सही कहत ही त। बहुत सही कहत हऊ। पढ़ाई उढ़ाई तो करत रहे, मान ठीक होता, पढ़तो ना है, मान ले, पढ़ चुका है, जो पढ़े। उहै ना। सही कहत हैं, तू सही सुनत है, उ जाए करत जा, हम ना करब। हम सहिए कहत ही, कइ नावा खुशी रहबा, बहुत नगर लड़की बा। तू सही ना है, बहुत सही कहत हो। जब अबू नैहरे, तो ये भैया से अपने कहवा कि मिला कराए हो बड़के भैया के, लेकिन भगा मेहरारू उतनी बढ़िया दुल्हन देवा दे रहो, हमार नंबर लगाए हो। अरे तू समझदार है, तो काई जन लेके चला गया, तू लेके जाबे? आपन कंपेयर ओसी करत हन। उ मेहर बसा निकलत, उ निकलही। कौनो देखे होवा, तू हो बतावा। ओइसे लड़की देवा रहे तो का होए? लड़किया त नगद रहबे की ही। हम ओके देखावत हैं, पता कौन ननद हवे। सही रहत। हम कहे रहे लड़की लेबक दहेज, त मोहबा रहन दहेज, दहेज मिलत लड़कियों का लेबा तू? तब का? अउ ई जौन लड़की बतावत है नंदे के बिटिया, एक नंबर के मस्त का बा, हमरी के नाई बा एकदम। तोहरे नंदे के बिटिया हो? हाँ। अरे बाप रे, तब ताऊ न करब हम। अरे। देखत है भैया? कितना बढ़िया बतावा। खाली दतवे न रच के बड़ाबो कर। कहीं ना हुआ, तो हऊ कहाँ बड़ा सांवर तो हऊ है। तो अबे काहे के गोड़वा बड़ा रहे तब करबू का? बताओ तो, आज हम कुछ न करब। दतवा बड़ा, कहा थे दतवा बड़ा बेख के, मतलब उसे कौनो दिक्कत ना बाटे। दांते से कौन दिक्कत बा? सही काहे ना दिक्कत, मुझे आ एक ठे देखई त गर है, मिली रही, बानर ये से तनी बड़ी के रही। कुल चीज ये ना मिले ना बराबर। मनई नरम गरम चलत है। अब कहीं ना बा, आई है हम। तो बराबर, जब हम बराबर है, तो हमहू बराबर लेबै ना। नरम गरम का हमने कोनो उपाय बा का? और इही बिदा हम आइन है, सही बताई त आई रहे, हम कहब उही के चलब, बात ओत करब भैया से, लगे से करब बात आई, कहा त हला ला फोटो इयो दिखाई देई। वही बदे आरू तू घर फोड़नी थबे क्यों? आग जा बाबू इहे तू कह देता त नीक नाय लगता है, कैसे बड़े छोटे से बात कर जा, तमीज नाय तोहरे। समझा कर कौन ला, लड़की एक देखाई, देखा भैया नगद बाग न्याय। देखा कितनी निक लड़की बा, अइसन कबहु पउबा? अच्छी देखा था, देख ला, दांत इतना खुरपहा से ले। अरे, दांत हौ छोटा बड़ा का, दांतवा का मतलब? चेहरवा देखा, क्या बुलंद चेहरा बा। लिया, अरे लिया, चेहरा, घास छुलवाया इतना बढ़िया चेहरा बा, जब बोले, वैसे बोले लगी, दांत से निकला, कहीं वही ऐसे खपचादार निकला रहे तो का करब हम? अरे, बहुत ओकरे सहूर बा। दांते वाली भागमानिन होथिन मेहरारू, समझा? चाहे जेका देखबा दांत बड़ी बड़ी जहाँ ही आई हईन, बहुत पैसा वाली पैसा वाली, सही बात है। ई बात एकदम सही कहे हम। दुर्गा देवी हईन, बतावत हो। रात में बोल दे डरा जाए आदमी। दांत लगवाए दी है, रची दांत भीतर चला जाए। त कई ना तो पहले तू देखा, सिलाई बुनाई कुल सीखे बाटे, पार्लरउ सीखे बा, बीए पासउ बा। तब ऐसे बढ़िया ये बा, तू जाओ का पहले दांत रगड़वाए के, कटवाए के, छटवाए के बढ़िया से कराए दे, तब हम बियाह करब, ठीक? कहा थे, हमें बताओ थे, बताओ। आजकल के लड़कियां ना, अब हमार से एक तो सुनी ही न, करी ही अपने मनई के, तहूँ कतौ देखे हो तो बताओ, कराई देई, बिरादर उरादर होइते। हम कतौ का, आ तू राजू इनकर बात सुनत है, तू अरे सही कहा था इन्हें। हाँ, तोहे सही कहबे करत हिन। अब इतना बड़ा खोई गया तो का, कब करबा? जात हिन हमसे खपचावा लड़की देखाई कने बियाह अरे, एक दांत जरा बड़ा बा, तो पूरा लगत बाटे। तब सुंदर अच्छा भैया, जाए दे। हाँ, हमार तैयारी करावा। अच्छा, ये बतावा, हमरन तो कुछ पाए रहे चाहे? पाए तो ना बा। तब? तो का दांत की बड़ा पाए ना कही जाते का? पाए के कहते हैं? पैरे से दिक्कत बा, अनरान बे आँखी से टूटा बा, ई कुल ना पाए कही जाते है। तोही आन्हर मिले बई करे, देख ली है, जवन तोहार चाल सहूर बा। ए बियाह करे चाहे ना भैया, तू हमार पैकिंग करावा, जाई हम। हाँ, ढूंढी ढूंढा कुल होई दे, ले जाई। जल्दी जाता भाई, पैक करा जाता है, जी छोड़ के मार जाना। जीव का बरसतिया भेजबा, देखा था, पानी बरसत बाटे। पानी बरसे, बरसे, तू ढूंढी ढूंढा जल्दी से तैयार करावा, एक बोरिया लाई दे दी है, चुरवा कुटाए है कि नाहीं? नहीं, अब भाई तो देखा, कुटाए है। मेन बात अब भाई खुला है, ये आयरन कुल ढूंढी ढूंढा चावल ले, आयरन में बियाह करावे। अब खिचड़ी के आई है, जात है, त लई न जाब, सब नेवर न लागे। तू ना आई हो, तो का पहुँचौचन न का? ना पहुँचौचन, तो तोहर से खर्चा बचाए। खर्चा बचाओ, जान थे किस बचाओ तू। अरे, आए रहन तोहरे का मौसम में, तो खिचड़ी जाबे करतई। उहे चीज ना समझते न हइये नाहीं। अउ भैया कहत हई, यह दाई कह रहा मिक्सरवा देब त दई दिहे अगर भोई पाए त। कौन मिक्सरवा मांगत हैं, जौन हम लिया रहे? का भात तोहे लिया रहा त का भात? कौने कमाई आए? मतलब तू औते में कुल घर देख जाओ का? जाड़ा में हाथ ठिठुर जात है, अउ ले जाबे त पीसे के होए। अरे फिर कमाए, फिर हो जाए, खे दे दे। बहिन और बुआ, बिटिया। नान का रहे ना, इत्तत का रहा, तबे तोहे इतना सेवा करे, मीजे, खिलाए, हग दे बहाई, आज भुलाई गया बुआ के अपने। नान करे सब हग देते हैं। इतना नान का रहा ना, तब मीजे, तोहे खिलाए, इतना हग दे हा जाई जाई, केउ पूछबे न करे, नाक चुआ रहा हमेशा, हमही नेस रहा, इतना तोहे हमेशा साफ करी। नान का लड़का रहता, चाहे जहाँ हग दे, ओकर का ले हो? त अब बड़ा होइ गया, बोले ले भा, बोला बेटवा, बोला, जाए दे। शौकियान रहो, खिलावे बदे। नहाते हैं, जाते ही रहे दे। वैसे बात ना बोले चाहे। कैसे ना बोलब राजू, देखा था, काथिन कतवे बड़ा बात हो, मतलब ओकर अबई अरे बुआ है बेटवा, जौन कहते अच्छे के लिए कहा। अरे राजू, बुआ है, कैसे अच्छा के लिए मानी यार, बताओ तो, बहुत घर फुरनी है, जान बा ना, ऐसे करा जन जगह तो बोले भाग बा, मेहरारू ऐसा लड़की मिली कि पूछे मत, देखा भाई आखिर अपने तबो। तो ओकरे में कभी लड़के में दोष होत, लड़की ना दो, तू सही है ना, तब तो भाग बा। कौन दिक्कत ना आएगा।